भैया। ओकर लाइक सब्सक्राइब ना करू। अरे लाइक सब्सक्राइब करे भुलाइए। अब तेरी ए, आ देख। तब हमारी का तब होई? हमारी सब का गाइस, जब कुछ अगर आवत होए पढ़ाई लिखे, कमेंटवा कइ दे, शेयर कइ दे। अच्छा, अच्छा, रुक जा, अब्बे चलत हई ने घरे। हाँ। कइ देबै। जल्दी से करू। कौन चैनल हवा, याद बा? हाँ, ऊ का कहते हैं, पंचदीप मौर्य। और एक ठे चैनल हवा। और कौन चैनल है? पंचदीप लोकगीत। एकदम सही। ना? हाँ। अच्छा, हमके पता नाहीं रहा, नहीं तो हम कइ देती। जाओ तुरंत करे। हाँ, लाइक, जाते, जाते। सब्सक्राइब, और जब सब्सक्राइब करबू ना, इधर यहाँ के बेल आइकन रहे। हाँ, वो दबाई घंटी, दे। वो दबाई दियो। ठीक बा। ना? ठीक बा, ठीक बा। अब लाइक होइ गवा, सब्सक्राइब होइ गवा। हाँ। कमेंट तोका पढ़े लिखे आवत है ना? हाँ, हाँ, आवत है। जौन मने में होए कुल वही उतार दी कमेंट में। अब वो घंटियो दबाई देब ना? हाँ, घंटियो दबाई चल, अच्छा, चल तो अब्बा ही कर। अरे, अगर तोका बहुत अच्छा लागे ना, जैसे कि वो शेयरव कइ दियो। शेयरव कइ दे, अरे वाह। हाँ। हमके का, अरे हमरे एक जने और रहे ना, हाँ। उन लगे देखी ना, कहत है निकिए गाय बाटे बड़ा जौन जौन वीडियो देखू ना, कुल उन्हें निकल भेजू। ठीक बा, ठीक बा। हाँ। और वो ना उनसे मांगत रहे। कैसी? जौन हमार उन देखी ना, हाँ। हमार सहेली के देखे हाँ, था, हाँ। ओहू सहेली मांगत रहे, कहत रही, अरे हम शेयर का सुनू मत तू। शेयर कइ दे। हाँ, चल हम कहा ना बाबा। हाँ, शेयर करे फायदा था, और मनई देखे ढेर जने तक। हाँ। तब उन्हों के मन प्रसन्न होए। हाँ, जात है पे कह दे, वो भेज दी। जा, जा। और भैया, तुहू सबे लाइक, सब्सक्राइब एंड कमेंट जरूर करिए। हाँ, भूलिया मत। आ जितना ही करबा ने, उतना ही आगे जाबा। उतना ही आगे जा, और हम सबे नया नया वीडियो बनाई के भेजब। हाँ। हाँ, और एके देखे भूली मत। और भैया देखा जौन भाई पिछला वीडियो देखो बा जल्दी में, हाँ। मास्टरवा मारे बा। ओमे देखा बिटिया बहुत रोवत रही, हथवा फूल गिरा हा। देखा, ई बहुत बढ़िया वीडियो बना रही बिटिया, इतना बढ़िया गजब का एक्टिंग रही। जबकि अभी बिटिया इस कक्षा 6 में पढ़त बाटे, अबे छोटी बिटिया बाटे, इहो बिटिया 6 में पढ़त बाटे, लेकिन गजब का एक्टिंग। बड़े बड़े हमसे जितना लोग मिलन सब ये कहें भैया, उ जौन कलाकार आप साथे रही, लड़की जो बनावत रही वीडियो, तो 10 पढ़ते, हम कहे नाहीं भाई 6 में रही, ताजुब मानियन 6 में, और गजब का अंदाज बोले के बहुत बढ़िया बोल रही बिटिया। सब ये कहत कि भैया बहुत बढ़िया बोल बाटे। और सुने, और भैया जाना है, अबे एक ठे और बना रहा, जवन की वो साफ सफाई होत रहा घरा के। हाँ। इनकर माई जौन हऊ, वह वीडियो का माई जौन हऊ, बिगड़ गई, साफ साफ कुल इसका मौका करवावत रही। कुल हमइन से कमवा करवावत। हाँ। 10 ठे रूम में कुल हमइन से साफ करवावत। और आइटम की बात करें भैया। आइटम मैगी मैगी यही देत ही। अब और, बोला। और एक वीडियो और बना रहा ना, गुरुजी निकाल दे रहे हैं स्कूलवा से। स्कूलवा से, हाँ। और जौन आज वीडियो भैया बना रहा, बना बाटे, एहमे देखा, ई हमार बिटिया जौन है बहुत गरीब बाटे, और हम भेज ना पावत है, कहानी ऐसे ही बाटे, ई उनका सहेली बनी है, तो हमें बताए हैं कि देखा, हम तो बताए भैया, हमें समझाए न, हमारे समझ में पैसा वैसा ना रहा, व्यवस्था करके हम जिदिया गए, हम बिटिया के साइकिल खरीदे, हमारे बिटिया स्कूल जाए, डीएम बने, सीएम का बिटिया। इतना पैसा बाबू लिया के हाँ। देखा, इतना आप सब जौन हो, ऐसे ही हम सपोर्ट करता, प्यार दुलार बरसावत रहा, हम तो कहते हैं, बरसावत रहा। लाइक, शेयर, दनादन झोंका। हाँ। चारों ओर तहलका मच जाए। हाँ, हम सबे और नया नया वीडियो अच्छा बनाई भेजब। हाँ। ना? चला भैया, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। बाय।